हियाँ आओ। कहाँ जाता है? जाते बाबू तनी घुमाई। आज तो रिजल्ट आवे वाला रहा ना? हाँ बाबू, रिजल्ट आई गवा है। कितने परसेंट बना तोर? अरे बाबू, केथन देखी कि कितना परसेंट बना? जा प्रवेश पत्र लेके आओ, चली लखन की है तो चेक कराई दी। अरे बाबू, प्रवेश पत्र ना लिया पउबे। ई काहे बरे बे? ऊ बाबू ना प्रवेश पत्रवा मूस उठाई ले गवा। नंबर याद आए? नहीं, हाँ, नहीं। का सारे हाँ नाहीं लगाए, अब बताओ सही सही। हाँ बाबू, याद है। तो चल फिर चेक कराए गई। चला। अगर तैं फेल होइए तो का बलिया के पेड़ में बांध मार बेल्टे बेल्ट मारब। अरे यार बाबू, काहे इतना अन्याय करता है? लड़का आके फेल हो जाता, कह दे पास हो गई। तो देख अब का होत है। ठीक है भैया, हो गया तो। का चाचा, तू लड़िकवा के लिए कहाँ घूमत हा, परेशान होत हा बेमतलब के? कहाँ बच्चा परेशान होते, एकर नालायक का रिजल्ट आया नहीं, रिजल्ट चेक करावे आए ही। हाँ चाचा, रिजल्टवा तो आजे निकलत है। ए बे लौंडे, अपन रोल नंबर बताओ तैं। बताओ बे अपन रोल नंबर। 76। अच्छा, 76। और आगे बोल। बस इतना है। अबे पागल सारे, तोसे हम क्लासिक रोल नंबर ना है, बोर्ड एग्जाम के रोल नंबर पूछत है। बताओ साले बोर्ड एग्जाम के रोल नंबर। अच्छा, बोर्ड एग्जाम के रोल नंबर बताएगी क्या? और रुका, का? बता दे। तो लिखा। हाँ, चल बोल। 76 87। 76 87। 72। 72। 54 12। 54 12। चाचा, ई रोल नंबरवा नाहीं शो करत है, लागत है तोहार लौंडवा गलत रोल नंबर बताए बा। सही रोल नंबर बताओ, गलत गलत रोल नंबर बतावत है। अरे बाबू, तोका का बताई, नंबर हम तोहार इतना याद कर जाए है मोबाइल के, हमरे दिमाग में उहे नाचत, हम उहे बोल दिन। अब सही बताओ। हाँ, बताओ तो लिखा। अबे पगली, एक दाईं बोल, बार बार तैं बोलत है, हमार कीबोर्ड खियाई जात बाटे। अब की सही बोलता ही, 12 61 55 25 89। चाचा, बधाई हो। या, देखे बाबू, पास होइए ना, तू फालतू में शक करत रहे कि नहीं तो फेल हो जाबे। फेल ना हो जाबा, फेल होइन गा हा। तो तोका पहले बतावा चाहिए, फेल हो गया, बधाई नहीं पोरा का देता है। और तू तो फेल हो गया है। अरे यार बाबू यार, एक मशीनिये खराब होई, का पता ही फेल बतावत होई। ए लौंडे, हियाँ आओ। सब किसे करे नाही मशीन खराब है, तोहरी यहाँ मशीन खराब है। पढ़बा लिखबा है ये ना, मशीनी के दोष देता है। साले फेल हो गया, पढ़े के तो ई गाँव, ऊ गाँव लकलकाबा। अरे यार बाबू, लिखे तो सब सही रहे, पता नहीं कहाँ से फेल हो गए। छोड़ बे लौंडे हमार कंप्यूटर। चाचा, तुमको मारे खोलाई जवारी की ई मरबा हमरे कंप्यूटर वही पे। 20,000 के नुकसान के दे लौंडा तोहार वही में हमार। ठीक है, हम ले जाते घरे मारे। ए चाचा, ए, हियाँ आवा। चूतिया तोका देखाते, काम दुकान खोल के बैठा है। का बा भैया, का बा? रिजल्टवा चेक कराए, ओकर पैसवा के देई? भगा चला जाता है लौंडा के अपने मारत। लाओ पैसा लैला, हमरे गाँव वाले का केहू आई ना, बताया ना हमार लौंडा फेल हो गया है। चला ठीक है, जा घरे, अब बाकी निश्चिंत रहा, केहू जान ना पाए कि तोहार लौंडा फेल हो गया है। जा। चला तै तोहार रिजल्ट चेक करावे, अगर फेल भय ना तो गिरा के लाते मुक्का मारब हम। तो बाबू टेंशन ना ला, हम पास है, 80 प्लस हमार परसेंट बने। चला तो हम देखी भाई कितना पास आ तू। अबे बस सुखदेव आवत है, अपन चेहरा एकदम खिला खिला कर, पता ना लगे चाहिए फेल हो गया तोका मारे है। ठीक है, हम ऐसा हंसत रहब कि उनका लगबे न करे कि तू हमका मारे है। ठीक है, चल, चल। कस का जोधर, कैसे ऑनलाइन सेंटर से आवत हा? घरे रिजल्ट चेक करावे अपने बेटवा, हमार बेटवा पास हो गया। अच्छा, तार बेटा पास है। कितना परसेंट बना बेटवा? 87। 87 कितना होत बे? 77। 77। तोसे बेटवा ज्यादा हमार बेटवा नंबर पाई। उ जा चेक करबो, पता चल जाई। ठीक है, जाते हम लोग चेक करावाई। भैया, तनी रिजल्ट चेक कर देते हूँ। बोला यार, रोल नंबर बोला। 12 61। 12 61। 55। 55। 63। 63। 61। 61। का भैया, पास हो गया? चाचा, तोहार बेटौना फेल हो गवा। सारे हरामखोर दिन भर ललकात रहे, फेल हो गया। चल सारे तो। साले फेल हो गया है तै। अरे यार बाबू, हमरे बेटवा के चक्कर में फेल हो गए। फेल हो गया सारे, गाँव में नाक कटाए दे हा, पैसा हमार पूरे बर्बाद कर गए हा। अरे यार बाबू, अब का करी, फेल हो गए तब। का यार, तू अपने बेटौना काहे मारता हो? तू पास होइ गया रहा ना। पास नहीं, घंटा होइ गया रहा सार, गाँव में बेइज्जती न होई बरे झूठ बोले। और तोहार बेटौना? इहो सार लतखोर फेल होइ गया, जाते के चपरासी की नौकरी दिवाई। चल सारे। ठीक है, जे तू ओकर नौकरी रखावा, हम जाके 10 ठी भैंस खरीद के इसी सार से गोबरे टरवाऊ। अरे पढ़बे लिखबे हइये ना, चल थोड़े खातिर बढ़िया काम लहाई। साले दिन भर काम करे, रात के घरे आइ जाबे। चल। यार भैया, हम काम पे रखे का, कुछ काम हम खाली बैठे। काम करबा का हो? चला हमरे खियाँ लैट्रिन साफ करे के बाद खाली आए। हाँ ठीक है, रख लेन का? ठीक है, जा काम पे लग जा। ला बढ़नी पकड़ा, जा लग जा। आज पढ़े लिखे होइत, ई दिन ना देखे के पड़त।